सुनो देखो, आपके कहे पर पार्वती से हम बियाह कइ लिहन। कहूँ अइसन तो नाहीं है कि आगे चल के बाद मा कुछ फँसाव वसाई दियो? नाहीं यार, आपन मेहरारू तुहें सौंप दिहन फँसावे करती, लइ जाओ हमरे मूड़े क मढ़ी। हम तो ऐसे कचान रहेन आपन बला टारित है। अब ये जाए, ओकरे बाद एक महीना के बाद हमहू जेका चाहित है तेसे करी। आखिर ये केहू क चाहत ही तो हमहू तो केहू क चाहित है। तब पहिले ये कइ लिही, अब बदिया मा हम करब। तब तो तू बाऊ सबसे ले होशियार ठहरेव, पार्वती क बियाह हमसे कराइ दिहेव। अब दाग तो पार्वती के ऊपर करारा लगायो तू। ऊ कैसन दाग लगाएन गर्जन? अरे सुनो घिसनू, देखो, पार्वती तो गन्हाई गई, अब वह हमसे बियाह कइ लिही और तू करवाई दिहो है हाथे मा हाथ डारी के। पंडितो तू ही बनी गयो, वनके बापो तू ही बनी गयो। अब वनका हाथ हमरे हाथे मा पकड़ाई के जानो कन्यादान तू कइ दिहो, तो जानो तू बापो बन्यो वनके। ओकरे बाद ताव तरीका तू कुल बतावत हो कि बियाह कैसे करे क, अब आशीर्वाद लइ लियो, अब दर्शन कइ लियो, अब गोड़ धइ लियो, तो पंडितो क काम तू ही करेव। तो रोल तो कुल मिलाइ के तोहरे बहुत नीक नीक आवत है निभावे। तो जैसे यह तू खेलवा खेलेव, पंडितो अपने होइ गयो, बापो अपने होइ गयो, वैसे तू इहो मास्टर माइंड रचेव है, इहो खेल तू खेलेव है कि पहिले पार्वतिया का हटाई अपने जिंदगी से, तब बदिया मा बियाहवा करी। ऊ केसे हम बियाह करब? वही घातिकवा से और केसे, सबके लिए ऊ घातक ही। तोहरे जिंदगी मा आए तो हमहू गर्जन के जिंदगी मा चली गएन। घातिकवा बड़ी घातक ही, मिले तो ओकरे मांगी क बार नोच लेबे। भतार काटी हमार घरा चौपट कइ दिहिस। तो तुहू तो गर्जन के जिंदगी मा आई क वनका घरा चौपट किहू, तो बात तो बराबर है। आखिर देखो, हमरे मेहरारू ही तो घातिकवा हमरे जिंदगी मा आए तो जानो हमार घर चौपट भय, और तू गर्जन के जिंदगी मा आयु तो गर्जनो के तो मेहरारू ही, तो वनहू के घर के जिंदगी चौपट भय सबके। तो यहमे घातिकवा सबसे ज्यादा खतरनाक ठहरली। घातिकवा का तू चाहे लागे तोहरे जिंदगी मा आए तो हम गर्जन का चाहे लागेन, गर्जन हमरे जिंदगी मा आए। तो यहमा सबसे ज्यादा दोषी वह घातिकवा ही, घातिकवे बतिया अगवा बढ़ाइस है। जब हम देखेन ई तहार ओकरे साथे नैन मटक्का चाल चलन, मिलब रे, खेलब रे, कूदब रे, छटकब रे, तो हमहू गर्जन के जिंदगी मा आई क इहे कुल शुरू कइ दिहे रहन, चाहे पूछो हाँ। तब तू गर्जन के हथवा मा रक्षा बंधन बांधे रहू, तो वन्हे आपन भैया से सैया काहे बनाए लिहू? तो जब तहार पूरा मना है मन से, तो हम बियाह कराए दिहन। ऐसे इतने आसानी से कवन मर्द ऐसन होई जौन अपने मेहरारू का दूसरे क हाथे में सौंप दी? मेहरारू कहबो करे तो चार झापड़ मर्द मार दी मेहरारू क। और जौन तू कहत हो कि रक्षाबंधन बांध के भैया से सैया बनाए लिहू, तो तोहरे तो रक्षाबंधनवा बांधे रहन, तू डिलीट कइ दिहो बिडौआ। रक्षाबंधनवा पर लहंगवा पहिन के तोहरे हथवा मा रक्षाबंधनवा बांध के मिठैया तुहा खवावत नाय रहन? जैसे तोहरे हथवा में बांधे के बाद और तोहरे सथवा रहित है, तहार मेहरारू होई, वैसे गर्जनो क हथवा में तो बांधे रहन। दोनों जने क हाथे में बांधे रहन, बात बरोबर है। और तोहरे ही कहे पर हम बन्हलो रहन, तू ही कहे रहो कि चलो कौनो नवा काम करा, जब वीडियो वायरल होई, तब तू ही दिमाग लगाओ कि तू हमार मेहरारू हो, हमरे हाथे में बांध देबू तो वीडियो वायरल होइ जाए कि हो देखो मेहररुआ से रक्षाबंधन बन्हाइ लिहिस मर्दा, तब वीडियो वायरल नाई भा, खाक भय। अरे तो ऊ कुल हमरे लोग कलाकार होई, कलाकारी करबे करब। हाँ, हाँ, ऐसन कलाकारी करो कि मेहररुआ से रक्षाबंधन बन्हाइ लो। तू ही से तो ई गुना सीखेन, तब गर्जन के हथवा में बांधन। कोहो गर्जन, दही है मुँहा मा जामल, बोलते हो नाई? घिसनू बाऊ, यहरिया ताको तो। देखो, अब तू पार्वती का बियाह हमसे कराए दियो हो, अब जिंदगी भर तू ऐसे घिसियो पिटियो। और हमारे हमा कौनो गलती ना आई है, हमा बाद मा फंसाओ सब कोशिश भाई ना करो। और जौन एक ठू दुई ठू धारा हमरे ऊपर लाग गया है, FIR दर्ज भरा, ओकर का होई? अरे तू लइ जाओ पार्वतिया का, ऊ धारा वारा कुछ नाई होई, 6 महीना बाद अपने हटि जात है, वह कुल का टेंशन ना लियो। तो कहाँ जाबो यजुनिया लइके पार्वतिया? होटले मा आज छोड़ देबे और रात भर रहब, भिन्नही चला जाब अपने घरे। हाँ चलो इहो ठीक है, काहे से घरा जाए के मेहररुओ का तो फुसलावे क है। लइ जाओ, लइ जाओ पार्वतिया का, भइल बियाह मोर करबे का हुआ वाली हाल है, जब बियाहवा कइ लिहे बाटो तो अब आगे नाई कोनो डर है। देखो कैसन जानी जानी घिसनू हम्मे टारत हैं। अब बदिया मा घतिकवा से कहिहैं नहू। तो का भय, जेका तू चाहे तू गयू तेकरे पर, जेका हम चाहब तेकरे पर हम चला जाब। अब ई बात हमरे तीन जने जानो। औ कहूँ गर्जन का मेहरारू हमरे ऊपर गरजे बरसे लागी तब? अरे जाओ, गर्जन के मेहरारू तू फुसलाए लिहो ना, कहि दिहो कि एक रोटी मा आधी आधी रोटी दोनों बहिन खाए लेब, प्रेम से रहब। नाही हो, यहू से बढ़िया चाल चल देब। कहि देब हम होई यूट्यूबर, और धकाधक पैसा यूट्यूब से झारित है, आपन देह देखाए देखाए, फुहरईपन देखाए देखाए, अश्लीलता देखाए देखाए, और मारे पैसा झारब, कोठी बनी, बिल्डिंग बनी, चरपहिया से चलबू, एहर ओहर होटल में खाबू, घूमबू, टहरबू, इहे कुल कहि के गर्जन के मेहरारू का खुश कइ देब। यतने जल्दी पार्वती हमार मेहररुआ पसीजी नाई, बहुत टाइम लाग जाई तुहें वका फुसलावत। और सुनो घिसनू, जतने खुशी खुशी तू आपन मेहररुआ हमरे हथवा मा सौंप दिहो है, तोहरे गारंटी है हम्मे बचावे के। देखो सुनो हमार बात, देखो घिसनू, गर्जन के मेहरारू का तो हम फुसलाए लेबे, जहाँ धन दौलत का वन्हा लालच धरायन, एक महीना के अंदर वनहू सोच समझ लीहे कि सही बात है, ऐश करब। पैसवा तो यूट्यूब से धका धक हम कमाबे करब, देहिया देखा देखाए। हाँ, उहे हमहू सोचित है। और गर्जन के दुई मेहरारू होइ जइहें तो उनके बिडौआ और वायरल होई। अरे सब टूटि परिहें कि देखी दुनो कैसे रहत हैं साथे। और हमार बेटवा सूरजवा जब बाढ़ि जाई, जवान होइ जाई, तब बाद मा हम्मे दइ दिहो। अबहीं तो वका महतारी के जरूरत है, तो तू लइ जाओ, पालो पोसो। हाँ, उहे कुल तो हमहू सोचन है, अबहीं पालब, बाद मा तुहें दइ देब। अच्छा पार्वती, एक बात बताओ, कहूँ ऐसन तो नाय करबू कि बाद मा हमार हिस्सा हैसियत लेवे अइबू, कहबू हमरो यही में है? नाही भला भाई, ऐसन काहे करब? ऐसन हम कब्बो नाई करब। करब तब कहो वीडियो बना के डार दिहो, जनता का देखाइ दिहो, वीडियो बना के डार दिहो, और यहू का वीडियो बनाइ लियो, डार दिहो कि हम कहे काव हई। ठीक है, तो ई वीडियोवा हम डार देबे कि जौने जनता जाने कि पार्वतिया कहे रही कि हम हिस्सा लेवे नाई आइब। हाँ, लेकिन हम जात तो हई, हमरे जाए के बाद कहूँ ऐसन तो नाई है कि तू फांसी वांसी लगाए लेबो? अब फांसी के देखो यार, अब तो तू जात हिउ, तोहरे खुशी मा हमार खुशी है, तू खुशी खुशी जाओ तो हमहू खुश रहब। ई सारे का बात कुछ समझ मा नाई आवत है। अपने जीव का मढ़ी हमरे जीव का कइ दिस। और हमहू कम नाई बाटी, हमरे और लालिच बसी गा है। यह नाते लालिच बसी गा कि हुए यूट्यूबर पैसा फ्री, ऐश करब हम, कोठी बन जाई, चरपहिया से चलब, खेत खरीदब। हमहू लड्डू काटित है, मिले तो पार्वतिया हम्मे। ठीक है, तो सूरजवा का हम्मे लाव दियो। हाँ, लइ जाओ। और बिहान से वीडियो बनाए को हम्मे उल्टा सीधा ना कहे हुए हो वीडियो में। नाही यार, काहे उल्टा सीधा कहब? तू जाओ, तू हमार नाव ना लिहो ना हम तहार नाव लियब। यार मजाक ना करो, ऐसे तू सदियो हुअत का हंसत रह्यो। हर चीज मजाक ना समझो, सीरियसली समझो, सीरियसली। अच्छा सुनो, यह तीने जने हई और तो तीसरा नाई है। हे गर्जन, तू ऐसन करो, लइका हम होटल में चलो और आज रात दोनों जने होटल में रहा जाए। ओकरे बाद हम चली जाई अपने बहिनी यहाँ रही और तू चला जाओ भिन्नही उठ के अपने मेहरारू लगे और जाए के अपने मेहरारू का दिन रात फुसलाओ कि वो बहुत बड़ी यूट्यूबर हुआ, मारे पैसा के फरत ही, घर होइ जाई, खेत होइ जाई, धन दौलत होइ जाई, ऐश करा जाई। 3-4 दिन, 10 दिन फुसलैबो, ऐसा वो लालिच मा आइ जइहें, गरीबी काटत ही। यह जौन खेलवा रच जात है, ओका घिसनू जानत है, पार्वती जानत ही, गर्जन जानत है, और यही तीन के अलावा जतना तीन जने जाना जात है, उतना केउ नाई जानत है। वही घातिकवा सौतिनिया रंडिया के नाते हम गर्जनवा से बियाह कैली हन आज। सुनो पार्वती, ऐसन ऐसन वीडियो बना बना डारा जाई कि जनता खुदे नाई जानी कि हमार दोषी किया है और साह किया है। हाँ, गोल गोल घुमा घुमा वीडियो डारा जाई, जनता खुद नाई जान पाई हुअत काव है। यह तीन जने हई और मेन कारण यह हुए घातिकवा का तू चाहत रहो तो हमहू गर्जन का चाह के बियाह कइले हन। अब हमा गर्जन जाए अपने मेहरारू का फुसलावे कि जौने जनता जाने कि पार्वतिया लगे नाई सुतत बैठत हैं। हम अपने दीदी के यहाँ रहब कि जौने जनता जाने कि अपने बहिन यहाँ परी ही, गर्जनवा के साथे नाई सुतत बैठत ही। हाँ, लेकिन आज के रतिया तो होटल में जाते हो ना। तो का भाई, तुहू चला जाओ घतिकवा के घरे। हाँ ठीक है, तब हलो सूरजवा का तू लाओ। चलो एक ठो गाड़ी मंगा ले है, वहीं बैठ लियो। हाँ हाँ, चलित है। अब आगे का कहानी 1 बजे दोपहरिया का कि तो 4 बजे संझक।